प्रधान, ए प्रधान। अरे सुन रे भैया। का, का, का? रसिक भैया, गाड़ी दे देता, रसिक जाब मेउपुर भाई। का करबा गड़िया राजू, हम करौदी जात ही काका। राजू, बहुत जरूरी काम बा भाई, गए तुरंत आए। अरे काका, केहू दूसरे के ले ले राजू, हम जात ही करौदी, बहुत जरूरी काम बा। राजू, जब केहू का हर जगह सुनबे न करबा, त कवन प्रधानी लड़बा तू राजू? कहो राजू काका, यस का कहत? अच्छा ला जा, लेकिन जल्दी आया। ला। ए प्रधान। हाँ। 200 रुपया ले है। लेहे ताई का करबा पैसुआ? दे देता भाई, अबहीं आवत है, देर से ही बैठे। गए तुरंत आए। अरे राजू, गड़ियो लेबा, पैसो ला। बहुत जरूरी पकड़ा। भाई, जाना है। 200। हाँ, बैठा आप ही, हम तुरंत आवत ही। लेकिन जल्दी आया काका। बस गए तुरंत आए। संभार के ले आया। ठीक बा, ठीक बा, जा, बैठो। ठीक बा, जा। जल्दी आओ, हमें बहुत अकाज बा। ठीक बा भैया, बैठा रहा, गए तुरंत आए भैया। ठीक बा। 2 घंटा होई ककवा अबे दिखान ना, का बताई, कहे 10 मिनट में आवत ही। का बताई, प्रधानी के चक्कर बहुत खराब होत है। वोटे के चक्कर में हमहू दे दिही, का बताई, अबहीं हम परेशान होई। बहुत बढ़िया प्रधान रहा, 200 रुपये देबो कहेस, मजा आइ गया। पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। का प्रधान के पुलियो बैठे है? अरे भाई, ये का बताई, सियाराम काका हमार गाड़िए मांग के ले गए मेवपुर। हाँ। कहेन 10 मिनट में आवत है, हम 3 घंटा से ही पुलियो बैठे है भाई, अबे तक देखाने ना, धाय धाय घूमर घूमर लखत है। का बताए गए हैं कहीं के? कहेन 10 मिनट में आवत है, गाड़िए दे, बहुत जरूरी बा, हमें करौदी जाए के रहा राजू, हम का बताई। बात तो सही है। करौदी जाता है? हाँ। भाई, ये 2 मिनट बदे चलता, मेवपुर घूमी तो देख ले कहाँ बाटेन, तब जा भाई ये। चला बैठे। मोर भाई ये। बैठे, बैठे। चला ठीक। चला भाई। रोक, रोक, रोक। हम प्रधान। यह देखा बाटेन, आवत हो। काका? ए काका। पी ले, पी ले, ओ काका। मोरे जानी। ए काका। ओ मोरे राजा। ए काका। पी ले, पी ले। गड़िया हमार का की है? ओ मोरे जानी। गड़िया। केकर गाड़ी? अरे गड़िया जौन मांग के ले गया मेवपुर। किस गाड़ी भैया? इनके ना ख्याल बे। गन्हात बा खूब। अरे पी ले हैं, 200 रुपयो ले रहे हैं हम सीधे। केकर गाड़ी भैया? ओ मोरे जानी। अरे राजू, चला ऐसी बिहान मिले अब। पड़ा रहा। मोर भैया हमें करौदी तक पहुँचाई देता, चला, बहुत जरूरी रहा। चला, चला, अब होसाई है, संझल घरे जाई है, इनसे बिहान मिली थे। चला।